केतना करबा बखान सुना हमारी जान, लेकिन कोरा में तोहरे सुतब नइखे। गेहूं काटब न करौले बानी सैया फेसियल, गेहूं काटब न करौले बानी राजा फेसियल। राशन लइके आइब कार्ड बनावौली बीपीएल, राशन लइके आइब कार्ड बनावौली बीपीएल। गेहूं काटब न करौले बानी बूढ़ा फेसियल, गेहूं काटब न करौले बानी बूढ़ा फेसियल। अरे हमार जिज्जी, आज तू काहे चुपचाप मारे हो जिज्जी? आज तू नाहीं गनवा गइबू अबू? कहत है देखनहिया भतरा काटे चुपचाप मार के ससुइया पीट ले हैं। हमार मुंह खोलवाओ ना, जाने भगवान हमार एकदम खुनवा खल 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 खौलत बाटे हैं। एकदम हमार देहिया जर के राख होइ जात बा, राख। आग लगे दादा यहाँ घर दुआर या खेती बारी के, हाँ, हम मर जात है, मर जात है पूरा जिंदगी भर। एक एक मिनट के छुट्टी नाहीं मिलत कि 1 मिनट के छुट्टी मिल जाए, हाँ। काहे हमारे जिज्जी, ऐसे कवन बात होइ गई दादा, जवन ती उतना नाराज होइ गई हो? तोर अखिया दीदवा फूट गए बा रे भतरा काटी, तोर फूट गए बा अखिया दीदवा। कहत है ना आज बरत वरत है ना, कहत है जाने भगवान गारी ना देवा मुँह से, हाँ? मने हो देखा दादा, सबेरा से उठ के लीपन सैतन कहन जात है, नहाए धोए पूजा पाठ करे हैं, कलसा वलसा गोटे। लेकिन बुढ़िया भतार काटी सरसों, एक मुठा सरसों नाहीं पीट पावत है भतरा काटी, या वह दुआर, यह दुआर, घर दुआरिया दिया ही है। लेकिन अपने जीव के जंजाल नाहीं छूटत बा दादा। ये जीव कहत सरसोईया खूनत खूनत अपना तो गला खून ली मर जाए आज के दिन रे हमार ददैया। का करबू जिज्जी, अकेले तुही थोड़ी ना पीटत हो, हमहू तो परेशान हो गए जिज्जिया। का करी, बूढ़ा से हमहू परेशान है तो का करी, करे ना तो हम गुस्साए जाई। कह जिज्जी आज नवरातम भूखी है तो कहन गावैली गाना वाना। भतार काटे मेर गाना गाए जात है, भूखी है बरत है, सैया सौआ वाला माई हमार। अब बाटू हमारी जिज्जी, आजकल के मॉडल जमाना है, चाहे जस गाना गाओ जिज्जी, ऊ कुल जमाना छोड़ दे, पुराना जमाना वाला की जवन त्योहार हुए तो का उही भजन करी, उही के एकदम लीन रही ना जिज्जी ना, हमसे ना हो पाई दादा, हम नया नया स्टोरी, नया नया गाना लगाएब, गाएब जिज्जी, हाँ। अरे बड़की जिज्जी, देखनहिया, देखनहिया पार नाहीं पाइबू। मने बुढ़िया से कहन है कि बुढ़िया रे, आज भूखी ऊखी है, वो इसे से इतना सबेरा से उठ के काम करन, बहारन, सैतन, गोबर लाग, पूरा दुआरा लीपन है। उ कुल नाहीं देखात बा बूढ़ा, कहन ला नहाए धोए पूजा पाठ कैली, लेकिन नाहीं, नाहीं, उनका भतरा काटो, दिदवा, दिदवा जर गया रहा है, देखात नाहीं बाटा है कि हमार पतोहिया भूखी है, कुछ फल फलान ले आई, नाहीं दूध दही, इहे बस काम, काम, काम। हे भगवान, आज के दिन हमें उठा ले लेता तो कितना हम स्वतंत्र हो जाते बुढ़िया भतार काटे से, हैं? और जाने भगवान कहत है, जाने भगवान कहत है, आज पूजा पाठ 12 बजे करा, और न पानी, एक घोट पानी नाहीं पियब, हाँ, तो न मराए जाए, सारे छुट्टी मिले है घर से, है दुआरे, है काम है बूत से, कब्बो, कब्बो जिंदगानी में कौनो त्योहार के मिली मिलत है, ई बुढ़िया नाई, नाई खाली रखा सो, तो कौनो न कौनो काम में बझाए रही, अनहन के बझाए रही, कहूँ जाए वाए ना दी। बुढ़िया, बुढ़िया के मन कहत गोटइया दबा दी कि तो हमहीं मर जाई दादा रे दादा। बनवरिया, बनवरिया दहिजरा के पुतवा काहे कहाँ उखर होई गए, उखर होई के चला गए हैं। ओकरे नाई कुछ देखात बाटे कि हमार मेहररुआ भूखी बाटे, तला सरसोईया हमरी छपक ली है, वनहु के नहु निभौरे काटे को आज हम भद्रा उतारब दहिजरा के पूत के, हैं। आज उन्हें, आज उन्हें हम जवन मेर बनी, उहे मेर बनाइब। बनवरिया, बनवरिया दहिजरा के पुतवा ठावे से, जब से हमें बियाह के लेके आवे, तब से, तब से हमार ख्याल नाई रखिस है। करवा चौथ भूखी रही, तब हमें बाधा डाली, हाँ, जल्दी अइबा नाई करी, अरगिया दिया ते कैसे का, का नाई करवावती ननन, का, का नाई करवावती, लेकिन बहुत सही गई के या घरा में। दूसर कने मेहरारू होत ना, तो पहले पठौनिया भाग गए होत, लेकिन हमरा यस या घर में सही गई के रहे है। नाई 72, 72 मेहरारू नहीं लौटिन दहिजरा पुतऊ, वो भतार काटा 72 पतुआ समारा से मारता है, आन हो जाती। आ का करबू हमारे जिज्जी, जवन लिखा बदा बाटे, वका त वांगक परी जिज्जी है, वका भुगती किए आए, भुगती किए हमरे ही सब ना भुगतब जिज्जी, या घर में आए के हमरे सबके बर्बादी होई गए। दूसर मर्द पाए हुए इतना जिज्जी, त जहाँ शहर शहर ले ले चलत साथे साथे, लेकिन ई बुढ़िया भतार काटी कब्बो, कब्बो साथे नाई जाए देत हमरे सबके कि पतोहिए चली जाए, मर्दन के संगरिया जीवान हो जाए, हैं? खाली, खाली यही घर में, घर में मार डारत के बुढ़िया हमरे सबका नहीं जिज्जी। जाने भगवान का तू संतरा मंतरा के पतोहिए हैं, हाँ? उन्हन के पतोहिए चुप मार के खाना बनाए के खाए का और घर में, घर में पड़ी रही है, टीवी फिल्म देखी है, लेकिन हमरे, हमरे घर में तो जाने भगवान सुख से, सुख से खानाओ नाई खाए दिया ते, तो टीवी फिल्म के तो बतिये छोड़ा, ये इतना करे पिहार हो जाते। ददई ओकरे खानी होए तो काहे कवन दुर्गत होत ददई हो, हम का कही, का कही कुछ सोचे नाई वरात है बप्पा हो। हमार माई दादा यह जो कहा तो मैयो दादा कक्को करम ना बाकी लगाई, हाँ, लेकिन रह गई माई दादा ना, ऐसन घर में लाख हम पाठ दिहिन दहिजर काव गरियाई मुँह जद्दे बद्दे निकलत है, हाँ। करे लोला लाल के नानी लोग, अबे नहीं इतना सरसों नाई कूट भय तोहरे सब, हाँ, ये इतना नाई बहन सरसों पीट भय, हाँ, का करत है रे तोहरा नाई मटकी भैंसी नहीं है, का करत है? कहा थे बूढ़ा भतार काटो, बोलू ना, जाने भगवान, अब्बा ही मुंगरिया लेके तुहूँ मुंगरा देम। हाँ, अब तो अब्बा नसिया हड्डिया अलग अलग कर दे, बुढ़ंचा भतार काटा। तोहरे बुढ़ापा में आग लागे, तोहरे देह में आग लागे, तोहरे चश्मा में आग लागे, तोहरे हाथे गोड़े में आग लागे, भतार काटा। आज तोहरे एको करम नाई बाकी लगाई, हाँ। मने हो देखा, आज नवराता भूखी है, लेकिन ये भतरा काटक नाई लौकात बाटे, हैं? 11 बजत बा, हैं? लेकिन सरसों कूटा कब नहाब धोए पूजा करब भतार काटा, आज बुढ़ंचा टुढ़ंचा हर जइयो। हाँ? लोला लाल का नानी लोग हर जाहे की बिटिया तना गारी आवत है, तोहरा तना गारी आवत है, बज्जकऊ है, इतना लड़े आवत है तोहरे। मने हो देखा दे सास नाई देखत है कि हम इनके सास होई हैं। तरतर तरतर छर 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 कस गरियावत है भतार काटे। हरे जा तोरे महतारी लगे फोन करी थे, कह दे, "ये मेर बिटिया पैदा करे हो दादा, ये कुल ढंग सिखाई भेजे हो हमरे घरे कि जैसे तू ससुर के मारे पीटे गरियावे।" जा बुढ़िया हर जहिया भतार काटे, जो ही लागे हमरा माइक लगे फोन करके बता, बता, बता। हम नाई केहू डर धरे बाटे, हाँ। आ अपने ससुरारी में हम जवन मन कहे तवन गरियाई, जवन मेर मारी, चाहे जवन करी, केहू का हक नाई हो हमरे ससुरारी के बीच में बोले वाला, हाँ। त बूढ़ा हो, अच्छे से कायदे से रहे को ना, त चुपचाप मार के रहा। इज्जत पानी चाहत हो, इज्जत पानी खोवे चाहत हो, त बूढ़ा आव, आव, आज ही मुंगरी मुंगरा हो जा करियर। मने देखा था भैया बाबू लोग, आपे सब बताई दियो, आय, केहू के भी घर के सास पतोह चाहे जे हुआ था, मने नवरातम के कौनो तीज त्योहार के दिन आए बाटे हैं, तो कहन कि ला सुबह उठन सैतन माजन लीपन, कहन कि ला नहा धोए पूजवा कर ली हैं, ये तो हुआ करी अबे सुबह नाही, लेकिन बूढ़ा बूढ़ा एकदम जिद डाल ही गरियावे लागी, अरे तोन के माई यस तोरन यस है वस है, हाँ, राम जाने जीव अकदाई गया रहा, तब आज पीटे लगे। हम कहन कि बुढ़िया बुढ़िया भतरा काटी दिए नाई दिए, आज पीटन, आज पीटता माई गए उच्छिन हो गई बढ़न चो भतार काटो।